देखब एक जगह चलते, देखब अगर मिल जाए तब जाब, नहीं का भौजी, कहाँ जात हऊ? भैया, देखता कि अगर कतौ पैसा के व्यवस्था हो तो हमें बताओ तो ले ले पैसवा। का कमवा बा? अरे नैहरे में जाइत रहा। पैसा लेबू? पैसा नाई बा, का करी? कहाँ पैसवा लेबू? अरे तोहरे जानकारी में के होत बताओ तो वहीं से ले। का करी, का जानकारी? चला बताई। चला बताई दो। चला, चला, उधर बा, उधर बा रास्तवा। चला बताई दो, काहे सबे हर हम आए। जल्दी चला ना। देखा, तोरा इतना इतना पैसा मिले। आवा चला। चला। जल्दी चला। चला। चला, देवाई बड़ा पैसा देते हैं। हाँ, देवा दी है, हम इतना कहो भौजी, आज तू बड़ा नीमी धरौआ साड़ी निकाल ले हो का? नगद नाई बे का? सही बात है, बहुत मस्त बदला, धरौआ साड़ी निकाल ले हो। कौन धरौआ लागत है? नगद तो बा। और का, नगद ना बा? सड़िए बार देखत रहा था बहुत, तू सड़िए निहारत था का? नहीं, बड़ा नगद बा, चला पैसवा देवा दी। हाँ, देवा, पैसवा में जरूरी बहुत ज्यादा बाटे, चला। पैसा कतौ मिलत नहीं। हे बैठा है, हे आ। का हो भैया, हम जनपैया, का हाल चाल, कहाँ घूम रहे हैं इस समय तुम? अरे पैसा लेवे, हे भौजी, हम पैसा लेवे आए हैं। अरे भौजी, चक्कर जिन पड़ा करा। आजकल ना जेका पैसा देवा करा ना, सोच समझ के देवा करा, मनई ठीक ना होते। कैसन भैया, बहुत समझावत था। अरे उनका कहत है, आजकल पैसा समझ के देवा करा। अच्छा। हाँ, तू बतावा, ते भौजी कहाँ जात है हो? पैसा तोहरे लगे आने आए रहे। अच्छा। नैहरे जाइए। ए, नैहरे जाती न तो हम का करी घूमे? पैसवा दई दे। आजकल के नैहरे जात ना पैसो ना लेके आवा, तो वो पैसा मांगे आए रहे। बच्ची हो, ई बतावा, तू बिचवा में काहे पड़े आवत है? हाँ? वो न देंगे, तू देवा पैसवा? नहीं है, लेंगे भौजी। अरे लेहन तब, बाकी ओकर यार जानत है का होत है? हैं? ओकर लिखा पढ़ी होत है। कहीं चला फलाने से ले ली। फलान मतलब कि वो न देंगे, तोहा देवे के पड़े। हाँ। देवाई हमें बहुत जरूरी बाटे। जा ले ले जा। चाचा, मैं 1000 रुपया दे देता। 1000? हाँ। हमें यार बहुत अर्जेंट जान नैहरे जाए, एको पैसा मेरे लगे रहा ना। जौन अंगूठिया पहरे हऊ। एक दू जने लगे गए रहे, सब नहीं आए दिन, तबे कहन चला मैं जिनस देवावत है। ए बच्ची। आजकल मनई सही नाई होते हैं, बस ने परचाय लेते ना, ऐसे देबो ना करते। बच्ची रे, कह देना, वो एक कंगन दे दे तो पैसा मिल जाए। ई सोने कंगन हौ? हाँ, ये तो मिला रहा है। एक ऐसे कर, 1000 चाहे ना? तो अब एका देबे तब तू हमें देबे, का पहन जाबे हम? अरे। जब तू एका देबे तब बेच के कंगनवा खुदे न ले लेंगे पैसवा। दुकान से मिल जाएगा। ई तो बहुत चालाक है। चालाक तो है ये, हाँ। ए, जाना बच्ची, ऐसे ना आजकल पैसा वैसे ना मिले भैया, आजकल गहना के ऊपर पैसा मिले। गहना रखा जाता है, जैसे ना देता आजकल तो ये ज्यादा पैसा लेते वो गहना रखत, हम तो 1000 लेते, फिर आए तो और वापस कर देबे। 1000 बहुत ज्यादा होता। आजकल जेका पैसा देवा करना ना, हाँ। पहले गहना ना का खाई? तू पैसा देवावे आई है कि का भरत है? अरे कहा था गहना चांदी मत लेवा करे, केहू से दे देवा करे पैसा। अच्छा, हमें उल्टा समझावा था बहन के। ए देखा, लड़का बात बात है, अब इनका हम बहुत मारी थी, हम जौनपुरिया हो, बहुत सुपरस्टार हो, इस नाते हम इनका कहाँ मान ले, एकर बात कभी नहीं आई, माई, 1000 बात बा, माई। दे दे। आजकल के नैहरे, नैहरे न जाए के रहे ना, तब बहाना कई कहत है। ओका काम नहीं, और कुछ नहीं, और कुछ। बाकी भैया, ये इतना शीर्षक साड़ी पहिरत है, एकरे पैसा कहाँ का मिली? यही तो हमें समझ ना वो तो देखो, हमें लगा था वो साड़ी पहने 2000, 3000 साड़ी होई, इतना अरे पैसा। साड़ी रखे का हरदम पैसा ना थोड़े रखे। ये 5000 साड़ी है। ये तब कहत इतनी महंगी साड़ी। 6000 के अरे तो हवे। भैया अपन पैसा लगाई के हम थोड़ी खरीदे हैं। जब जे 50-6 हजार साड़ी पाए तो तू 1000 काहे मांगे आए भाई? ओका मांगे का मिले है? वो तो बेइज्जती हो जात है ओकर। नैहरवा अरे तो जाइए, खुदे नैहरे से मिला विदाई रहा। मिले। अरे विदाई का 1000 ना दे देही। अच्छा नैहरे से ही है तो दे देही भैया पैसा। पता ना नैहरे, हमें लगा नैहरे ना जाए। देखा हम उधार पैसा में चाहे तू देवावा। बताओ बा। हम का करी देवाई? मांगा तू, तू लेबू कि हम? तो कहा तो हम देवावब ना, देवावा हमें। हम बस आए रे, कहे हम देवावे मतलब ना है। हम आए रे बतावे, उनकी मांग ले। अच्छा भाई, बात बदल दी है। हाँ। अच्छा, तू बस जा, तू जा, जा ना। हम जाई? हाँ, तू जा। उनके लेवे क होई तो अपन मांग लेइहैं। ठीक बा। इनका कह दी मांग ले। हाँ, तो तू जिन बिचवा में परा कर। अच्छा। ना, वो न देइहैं, तोहाँ देवे के पड़े। अच्छा, चला जा। अब देखा, तोहरे भरोसे आई रहे, तू हमें लियाइ के आई है। अब हमें तो नहीं आई दे, हम का देखा चाचा, हम कुछ जानती ना। हाँ। काहे ना पैसा चाचा? मांगन जात है। देखा, देखा लड़का, हमें लियाइ के आए ना, तुम्हें जानकारी पर्चा कराए दे भाई, लियाइ के आए, पर्चा कराए दे, ठीक बाटे। ई बतावा, 1000 रुपये तुम्हें चाहे रे? हाँ। कौनो बात नाहीं बाटे, ई पैसा कब लौटोबू? अरे, जब वहीं से आई जब तो हम दे देबे। देखा, एक चीज बताई दे। हाँ। जौन तोहरा अंगूठी बाई। अंगूठिया चूड़िया ही मार देखा, हम पैसा तोसे ले आए। और सड़ियो देखत है। सोना चांदी सब है का? जाए दे। इहे बेचवाए दे, मन एक एक लाख रुपये के लगवाए हैं। अरे मुंडा हो, ई तो तू हमें लिया जाए का? जाए दे, दे दे, 1000 रुपये कितना दाम बात है। हम जात हई है, दे दीजिए हैं, जाना? 1000 रुपये तो दे दे। हाँ। आजे चाहे बाद में? हमें आजे चाहे, तैयार है, जहाँ देखत है, जात है, गाड़ी आज खड़ी बा रोडे पर। अरे, तू आने ही आए, गल्ले अरे, आने ना, पहर हम चली आओ ले। तो हसे का जिम्मेदारी तो बा? पैसा से मतलब अरे, जुग जमाना ना ठीक बा, सच बच जात हो, गहना गुरिया लाद के। हम, ओमे हम नाई है, जुग जमाना जिन देखा कर। तुम्हें पैसा दा, हम जाके फिर आओ तोहर वापस कर दे। देखा तो तू ऐसे जा जात है। अरे और भाई, जेकरे ना केहू रहे आगे पाछे, हाँ। तू तो अकेल अउबे करे, अकेल जाबे करे, ओकर कोनो बात ना। देखा तो से हम सुनाए मतलब। पहुँचाई दे का? तो का हो रखी बा? तो हम पहुँचबे का, हम साइकिल थोड़ी आबे। तो ओकर अगर गाड़ी से चलावत हो तो गाड़ी ओकर पैसो ना लागे। गाड़ी चलाई लेत है। अरे अपने बोलेरो में लिया चलब। हाँ, तो चला। लेकिन ना, हम जाए, जाए, इधर, इधर मनई ठीक जाए यार। अब आज झूठे बवाल कर दी। अरे, का तो हम मनई देखा। अरे ना, मनई ना आई तब हमरा। इतना समझदार है, तुम्हें पैसो दे जा, हम चली जाई। चला, पैसा भाई। जा दे दीजिए। पैसा चला, ठीक बाटे। जा घरा दे दीजिए। दे दीजिए। यहाँ बैठी है, दूसरे दुआर बैठी है। जा दे दीजिए निकाल के घर से। चला, ठीक बा, पैसा दे दी, सही ना? हाँ, दे दी। और कई दिन देबू? अरे, दे दिन हम और लौट के आओ, तोहर वापस कर देबे। हम देखा, एक महीना बाद हम तोसे मिलब। आज क्या तारीख है? आज 5 तारीख। अपन तारीख याद कर लिया। 5 तारीख के अंदर दे, जो दे, ब्याज न लागे। अब 5 ब्याज तारीख ब्याज ना है भाई। ब्याज पे ना लेत है। ये वैसे लेत है। हम उधारी पे लेत काम है। करवा लेउ खेते में। नहीं, नहीं, 5 तारीख के अंदर अंदर दे देई है, तो ब्याज न लागे। 5 तारीख के बाद देई है, ब्याज लागे ओकर। सुन लो, हम ना बोलत है। हम उनके ना जानी, हम तोसे ले आई है ना। अब अरे हम लड़कवा का बताई, हम हमार तोहार बात बाटे, तू देबा हम लेबे, फिर आउ तोहार वापस कर देबे। ए भैया, चल, अब ठीक जा बा। तू घरे हो तो दे दिए, बाकी हमार पैसे दे दिए। जा। चल, इच्छा दे दी, जा, दे दे। जा दे दे, जा, चल। जा, मांग हमारा भी हाँ, दे दे। चलो चाचा, जल्दी करा, हमें पैसे दे जाबे, गाड़ी बात छुट्टी है, हम जाए ना। अरे, तो सुना पहले, कौन आफत आई बे? हम चल खाई, तुम्हें पैसा दे, पैसा चाहे ना तुम्हें। ये हमें अकेले जाए बा रास्ता, रास्ता में कुछ हो जाए, कुछ हो जाए रास्ता में, के होके हमें देखे हुआ। कुछ न होए हो। हम दिने दिन अपन पहुँच लेबे। तोहार बूढ़ा जौन है, वो ना दिहिन तोहे। बूढ़ा का कमात हैं, बूढ़ा में देही, बूढ़ा का मांगी? अरे बूढ़ा जवन हबूला रखे हैं। अरे तो रखे हैं बाबा। पावत नहीं का है कि पैसे बा। तो खर्च का ही ना हो वो बूढ़ा में लागत है कि मानत नहीं का। अब माने ना माने वो जाने, अब जैसे अब उनसे का मांगी, कमात है नो। अरे मांग, नहीं दे रही कहीं पतोहिया के। नाही धरे नाही हम तो एक दिन हमरे लगे आ रही ना, का हमें कहीं के नाम आ रही, कहीं दे दे भाई। हम बता दिए, हमें नाम दे लगाए। चल, आओ तो चलो, दे दे। ठीक बा, तू हमें दे दे, हम जाई हाँ। नमकवा पर। आवा, आवा तू भाई। अरे मोरी बाप रे बाप, हमारा वो मेहरारुआ एकदम का बताई, इतनी फैशन वाली हो गई है, जहाँ देखा तहाँ रोज बाजार हाटे तलवा बंद कर गया। अब तो हमार कामो न होई पाए। अरे काम का हमरे टेंशन में गई कहाँ ऊ? अब तो हम खुश रहे, हमें मिल जाए, हम चली जाबे। अरे हमहू खुश रहे, तो 2000 में मिले रहे। का बताई, तारो का दुख बाटे। मोबाइल वोबाइल ना ले हैं का? हमहू तो ना ले हैं या कुछ। तब कैसे? वो बड़की मोबाइल चलावत हो। तब कैसे कमवा होए हमार? का बताई, हमें लगा तोहार किस्मतिये ना ठीक बा। वैसे लगते हम तो कहा था इतना तू नैहरे पहले छोड़े, कब फिर चली जाऊ। अभी अब सब लाऊ, काल आऊ से भी अंदर जाऊ, काल जाऊ। आ जेबो हम रखे हो बस दे ना बे, पैसो ही ना है तो। हो दे दे, अब तक। नहीं ना? नहीं। तब का करी तब? जा, दोसर दुआ देखा, नहीं तो संझा लाऊ, देखा। जा, तो देखा, फिर मिले हाँ, जा।